अरे भैया, का हाल चाल? तोहर सब खाना बनाए भयो कि नाहीं अबहीं? यार, अभी हम तो बाहरे न है, देखो बनाई थे नीक नीक। हाँ, तब खियाई थे मलकिनिया कहिया। ए बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी नहीं, बड़के जिज्जा बैठा है, आओ। हे नाई सही, बड़े जने बताओ, बड़की जिज्जी कहाँ गई? अहे, ई का हो? ई तू खाना पानी बनावत हो? का हो कही यार, हम बनाई थे, मने हम ही तो रोज बनाई थे, कभी कभार वही बनाई दिए थी, वो बात अलग है। न अक्सर तो हमरे ड्यूटी रहत है, ठंडिया भर तो हम ही बनाए है। अरे बड़े जने, तो का भे बनाए लिया तो, बनाए लिया तो जान लियो प्रकार के बहुत नीक ही करत बाटे जानियो। बड़ी जनी कहिया दुआरा बहारे के रहे, चन्नी बहारे के रहे, खड़ंजा बहारे के रहे, गोबर पानी निकाल के सान के ले जाए के पाथे के रहे, तो फिर उखवा बनाए लिया तो बहुत नीक करत हो जानियो। अरे ललका, जतना कहा थी उतना कही लेती, तब का बात रहता, तुम बारह मास के हम ही खनवा बनाई। साला ऐसे खनवा बनाए तो बजाई थे, तब मुहारा बहारी थे, समझो, खाली गोबर ले जाती पाथे। वो यह नाते लेके जाती कि दुई झोंक बतकही कइ लें तोहरे सबसे, नहीं वो नहीं लेके जाती, वो कह देती ला दो, ले जाओ। ऐसन बात है, ठीक है, जाई थे बड़की जिज्जी के लगे। अब कही थे कि कहो बड़की जिज्जी, तोहरे शर्म नहीं लागत है तनिको भर, इतना इतना बड़के जने काम करत बाटे। हाँ हाँ, जाओ कहो, लेकिन पूछिहैं जो कि कैसे जानी तब? अरे बड़े जने, कही दिया बड़े जने कही न तब और का। रह दे भैया, तू रह दे, काहे कहिया, जौन कुछ हमार उहो ना उजारो। हाँ, जो कहूँ कह देबू, ये कहत रहे तो कहीं गाँव के मनई आवत है तो कुल ये कहत है, घर के बात करत है। तो जौन मेर करबू ना, सजो गोड़ो में दबाव परी फिर, तब कहूँ मानी। अरे बड़े जने डराई गए, आई बड़े जने भौरी ओरी कहाँ लाग है? अरे बड़की तिउराइन है, भौरी लाग रहा, कबो कबो मनसात है ना उनके, तब बड़क कहरा सुलगावत है, खूब भौरी मोहल्ला भरे महिया बटत है उनके भौरी, फिर मजा आवत है। तो आई गए रहा तो हम कहना कुछ बनाई उधारी आखिर में, भौरियो हो जाए, रोटी नाई बनावे पड़ी। अरे ये मोरी मैया, देखो ये बड़की तिउराइन के भौरी लगाई और घी मा डुबोई और गाँव भरे में दी, हमरे हिया नाई दी, बताओ ले हाल। अरे ललका बैठो हो, हमें भौरी क कौन बात है, जैसे हमरे हिया है तो का अपन ही हिया जानो, ले ना ले तू, जैठू चाही तो खाए को ले लो। नहीं नहीं, बिल्कुल सही बात है, भौरी दे दो रे, भौरी यहाँ बटत है, मानो। ई सार कहाँ से आई गे भैया, ई कहाँ सुनत रहे? ई सार आए न मौके पावत है। बताओ, हमहू ललका रहन कुछ बतुआवा जात मन के बात ही। ई सार आई गे बीच में। नहीं नहीं बड़के पप्पा, वो हमें पता है, हम आई गए ना, हम बहुत खराब इंसान है। अरे नाही, अरे हमार करियवा बेटउआ, तै बहुत नीक है। हाँ, तै तो यस चमकत ही जूता पालिश कीन हुआ यार, तै तो बहुत नीक है। अरे नाही नाही बड़के बप्पा, अब एतनो नाही कि करिया जूता से हमार तुलना करो, एतनो तारीफ हमार ना करो, रहे दियो। तारीफ? अरे तोर तारीफ हमरे बिल्कुल दिल के गहराइयों से निकलत है कलुआ। चल तोका आज हम 10-20 रुपया दई देब, तोसे बड़ा खुश हई हम। हाँ, का बात है? बड़के बप्पा, आज कुछ गड़बड़ घोटाला तो नहीं की हो है? नहीं रे, एक काम कर ना, हमसे 20 ठो रुपया ले ले और चला जा चौराहा पर शिव कुमार हियाँ। और एक काम किहे ना, जौन समोसा निकाले हुए हैं, वो कन्ना लाए, चाहे घर में ही निकाले हुए, बैठ के एकदम कराही से जरते जरत निकरवाए लिहे, चाय स्पेशल बनवाए लिहे और पैक करा के ले आओ, तोका आज हम खियाई समोसा। ललका काकी। आओ चली, चौराहा टहल आवा जाए, पैसा तो मिलते हैं। अरे नाही, अब ललका का काव दबरइबो। ललका बैठे ही कुछ बतुआवा जाए। ते जा रे, जा भाग यहाँ से, भाग, निकल, जल्दी लेके आओ। अरे बड़के बप्पा, 20 रुपया में तो कल्लू यहाँ से न डोली है। हमें पता है तू खाली हमें यहाँ से भगावा चाहत हो। 20 रुपया ले ले कल्लू भाग जाए। अरे ते गलत समझत है कल्लू, ऐसन बात नाही है। ठीक, अच्छा ना जा, बैठ सारे, ते बैठ, अब का कही भाई। झिनकू बप्पा। वाह, लियो, बड़की अम्मा आई गई। आओ बड़की अम्मा, आओ, आओ, आओ। आओ, ये बड़के बप्पा भाई खाना वाना बनावत है, यही ललका काकी बैठी रही, तब हम आयन है। अब सारे तोर पैसा कैंसिल, आज कैंसिल, जा, हट। अरे बड़के बप्पा, भौरिया। का भरे कलुआ, भौरिया का हो? अरे कुछु ना यार, ई कलुआ हो तभी ना उसका हमें भौरी दे दो खाई, भौरी दे दो खाई। हम कहें जब तक हमरे मोटकी ना आए तब तक केहू हाथ ना लगा, केहू ना देबे को भौरी। जाने सब गिनी भौरी है, तो वह कहा से भौरिया, भौरिया। बड़के बप्पा हमार 20 रुपया नहीं तो फिर जान लियो। अरे मिल जाई सारे, मिल जाई तोर 20 रुपया। चुप रहो। आ झिनकू बप्पा, का एका डांटिया हो? हम कुछ समझ नहीं पाई था, मैं जान कुछ मामला गड़बड़े है। नहीं, नहीं, कुछ नहीं गड़बड़ है। एकरे कुछ है नहीं, आज चाट फुल्की खाए वा का, तो कहत रहा 20 रुपया दे दियो। तो हम कहा अभी है नाहीं, दइ देबे तो उहे लगाए है, जिद लगाए है और का। दइ देब रे कलुआ, त चुपाई मारो, अब ना माँगे ते, ठीक है? और हो ललका, तू कब आयु? अरे जीजी, हमहू आएन या रात तोहरे लगा, तो बलाएन तो बड़े जने खाना बनावत रहे, तो बताएन कि गई हैं बड़की जीजी तार पोखरो के लंगिया, आवत ही हैं, तो हम कहेन लाओ रुकी जाई, मुलाकात कइ ली तब जाई। अच्छा अच्छा ललका बहिनी, कौनो बात ही नाहीं है। और एक बात सुनो झिनकू बप्पा, अबहीं तू खाए के नाहीं बनाए भयो। हम कब का गएन हा तुहसे कहि के कि जल्दी से दाल भात खाली बनाई लियो, ठीक है, चोखा भौरी मिला है, लेकिन तू पता नहीं का निकाव करत रहो, तुहे कमवे तुसे नाहीं संवरत है। अरे यार, हम कहेन तू पता नहीं कब आओ, बनाई दी ठंडाए, तो ठीक बात नाहीं है ना, तो हम कहा आओ तो वही लागे धधका के लगाई, बनाई दी जुड़ता है, बनाओ तो कितना देर लागत है। अरे बहुत फुर्तीला तू हइया हो कि बनाई देबो धधकाई कहिया। लेकिन बड़की जीजी एक बात बताई, ऐसन है ना कि तुहू काम वाम तनी करा करो। काम वाम? काम हमने कवन काम नाहीं करी थे? बहिरे के घर का अंदर के सारा काम करीत बाटे हम। अब दूसरी बात ई बताओ, तुसे किया कहत है कि हम काम वाम नाहीं करी थे? ललका में भौरिया चाही? अरे बड़े जने, भौरिया देख के तो हम दिमाग हमार खराब है। नहीं नहीं, सुनो हे ललका, सुनो, भौरिया के बाद में बात कही, कि तुमसे कहत के रहा? नाही हमार जीजी, केहू हमसे नाही कहत रहा। आएन देखेन तो बड़े जने दसा बनावत रहे, चूल्ह उल्ह फूंकत रहे, निहुन निहुन मचिया बैठे। तो हमें लाग कि बड़े जने मेहनतिया ज्यादा करथे, नहीं बनावत होथे, तो ऐसे हम पूछ लेन हमार जीजी, केहू हमसे नाही कहा कौनो बात ही। और दूसरी बात ही भैया, भाड़ में जाए दुनिया, हैं? अब कहूँ कह दी बड़े जने कहत रहे, बड़े जने से चार ठो भौरी मिलत है, और बड़े जने कहिने लाओ भौरिये नाही दिए तो हम का करब? हाँ ललका काकी, जहाँ लूट पड़े वहाँ टूट पड़ो, जहाँ मार पड़े वहाँ भाग पड़ो। लेकिन एक बात सुन लियो झिनकू बप्पा, खाना झटपट बनावा करो, जानो कि नाहीं? हमें बनावे के रहत है, हम झटपट बनाई के धइ देत है। तू पता नाहीं कान का रुघुरे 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 हम लगाए रहत हो। आई मान लिया परी दादा, बड़ी जनी बड़े जने को मियर हड़काए रहत ही, वो मियर हड़काए रहत ही कि काव कही। अरे ललका छोड़ो, इनके आदत है ऐसे हड़काए रहे का। भैया, अगर मेहरारू लोग अपने मर्दन से लड़त ही ना, तो मेहरारू लोग के बहुत बड़ी मजबूरी है। अगर ना लड़े ना, तो मर्द लोग जनिहे कि मेहरारू बहुत अच्छी चीज होती है। एक ठू तो है, एक ठू ला और ले आई। हाँ जीजी, नहीं, सही बात है। एक्के ठुन कचुआई दियो इतना कि दूसर के नाव सुनत भाग लिए। सुनो भैया, ये सब के बात कही, बर्दाश्त करो, का करबो। साला, हमहू बाझ गए एकरे मतलब।